अम्मी। का हो? ला है, ये तसलवा रहा। ये कैसन तू फूटहा तसला लेके आई है? अब हम ना जानती, फूटहा होए, चाहे टूटा होए, चाहे कुल सड़ गा होए। ये कौन सा बोली है? हमका बस पैसा चाहे, चाहे। अच्छा, तुम्हें पैसा मिल जाए, हमार काम तो सही नहीं करबा, तुम्हें पैसा का होए, फूटा बा, उसी का मतलब? अरे, जो नगद की तसलवा रहा, ओके लेके आई होता। का भे मन? अरे, ओमे घास देखा था, गिर जाए ना। अरे, इतनी छोट के बिल्कुल घास गिरे, कहाँ गिरे? तो हमार तो सही काम करते जाएगा, तो हम पैसा कहाँ से देंगे? अगर आज हमका पैसा ना मिले, हम आजू बाद कौनो काम ना करब। अच्छा, मतलबी है का? हाँ। पैसा पउबा और दूध पीबा, तब तू हमार काम करे अउबा? रो हरदम करत रहे, अब करत है, हमका कुछ चाहे। अरे, छोट मोट है, कह देबा, तेमे कौन बड़कई होइ गए, तोहे पैसा चाहे? और का? लहन धरा हो, तो हम कह रहे, दूध देबे, एक लोटा खींच के पी लिहे, पेट भर जाए, पैसा तो का करबा? कुछ करम न, लहइये तसले बा, जौन मंगाऊ उहे देत हई। अच्छा, ये फुटहा तसला तोहे देखान है, ये तसला लेके चल दिया, सोचा अब चल हम अपन पैसा जल्दी से ले लेब, काम हमार होइ जाए। कब इतना हेरे है, मिले ना, कचरा गुस्सा भी देखा था, लियोबो ना करी। पालकी जामत देखा था, बोए है। हे माँ, खुरपी कुल कट कट तो पालकी ना जामत बड़ी बड़ी। इहाँ तो हम घास छोलत रहते, इहर बैठ के आवा ना। नहीं, अब तसला हम लियाई है, हमका चाहे। ई तसला लेके आई है, हमार कामे तू सही करत है, तसला तो फूटा फूटा तसला लेके आ जा, हम बढ़िया बढ़िया कुल तसला धरे है, नवा नवा के नाई लेके आया। ताला मार के घरे रखे हो, कहाँ तसला मिले? एके बाहरे फेंके है, उहे लेके आए हैं। का करी, घरे केहू न रहे, ताला न देबे? तो तसलवा ताला धर के रख दे, तब का लियाई? सामान हमार चोरी हो जाए, ताला देबे करब। अब ताला देबू ना, त हम जाबो ना करब। नाहीं जौन चीज जाना करे मंगावे बा ना, कुल निकाल बाहरे रख देवा करे। तो हमें का पता तू आ जाबा हमरे मौका पर, ऐसे से काम हमें लागे। तू आ जा तब हम तोहें भेज दी है। भेज दू, ओ दिने मांगे रहे पलकी वो, अरे हाँ, जौन पलकिया मांगे रहे अगले सलिया। हाँ। दू ना अगर अरे तैया सलिया खाए ला अब की है जौन जामे न फिर एक बड़ा होए, हम मांगब फिर, फिर न देबू कौनो चीज, यो तो हम न करब एकदम। अच्छा, अरे पालकी भैया ले जाता खाता ने, दाली बनावा, सब्जी बनावा, और तू पालकी जे के बाद कितना खाबा पालकी? अच्छा भाई, मिलावत है वो का? मिलावत नहीं है। पालकी ले गया, मिलावत है, तभी और कम हो जाएगा। हाँ, भी दबो आपका देखे भी देखा। काट काट कुल मंदी में बेच देबू तब नाई खावत। हम मंदी में मांगे हैं चार ठे पेड़ खाए भी दे। हाँ। नाई दो। त मंडी में भेजी त का तोहे भरे नाई बाटे पलकी? लई जा खा। लई जा खा। एबे कुल बोअर हमर जो कुल तो, कुल मांगे रहे हम, कुल तोड़ डाली ने। अच्छा, तोहे देख ना कि हम तोड़ दे रहे का? एबे एक ठे मरचा पेड़ रहा, एक दाईं हम आए रहे, इतनी बड़ी मुरई जाम रही। हम कहे, "कल हमका दे दू, बड़ा अच्छा बा।" तब वही लागे, उपाल लगे, धोए, सलाद खाए ले। अरे, और ये कि मार मुरई बोए है, कितना खाबा मुरई? कहाँ मुरई? बिल्कुल पलकी नहीं हवे। अगवा बोए है। अगवा कुछ नहीं बा। पलकी खाता है, मुरई खा, कुल तो बोवे के बा है, प्याज उआज कुल पकौड़ी खाए के ले जाए। हमार काम तो सुन लेवा करा बस अच्छा, हमका मिलावा मत बहुत, हमका खाए के हम चुआ ले कुल। अच्छा, चलो, चल लिहा, कमवा हमार कई देवा कर। अच्छा, छोट मोट है, सुन लेवा करा। जौन और कुल लड़कवा आवत है, नहीं, खेले उनसे कहा था कि हम इनके बस काबू। हम जेके समझी के हमार कहा करत, हम वही सब, वही सब समझी। अच्छा, मिलावत हो। तू एक ही माँ छोट मोट देवर है, अच्छा है, तो हम कही देई था, उससे हम नहीं कही। और हमार, अब जब से हम मांगा, तब तक हमका पलकी चाहे, ना तो हम तसलवा ना लियाई। अरे पलकी तू रोज खाना, हमका पता, अगर आजू बात करबू ना, फिर मंगाबू तसला ना, हम जाब, अगर कुछ ना देबू, तसलवा ही चुरा लेब। चुरा दे भैया, जो तुम खा के तोरे सामने बा, लेके अपन खा दिए। जाना? अच्छा, खाए पी। तब का? इही कुल सामने खेत बा, मंगाहू ना देबू। उचारहु, एक दिन हम उचारल रहे तो ना। हम छूट दे दे है, ये जौन तोहे खाए के रहा करे, अपन ले लेवा करा। एक दिन तो हम तो एक ठे निकोल ले रहे, कहा चिल्लाए लागू। हम चिल्लान रहे? और दूसर के रहा हो, दूसर के रहा हो, चीन्ह ना पाए होबा। कुल हम चीन्हे रहे। चीन्हे रहा के रहा? हम थोड़ी सबके रहे। बाटे तू हमका ना दे सकतू। अरे तो तोहन जब छूट दे तो अपने हाथे काट ले जा खाना, तोहन का बाकी? जाना तो हाँ। तू अबरे मौका कामे पावा तो तुम्हें हम हाथ उसका दे। चला, अब की कुल काट ले। ये जान ला तोहरे खेत है, तू अपन ले जाओ करा, खाओ पिया करा करा। हमार खेत हवे, खेती करे देवा करे। आ तू का करबे, छोट मोट है, तू का करबे? खुदे कह देते तू अपन बहुत कुछ करब। तोहे का चाहे, एका बताओ। हमें जौन चीज हमार बस कहा सुना, जौन हम कही हमका तुरंते कुल चीज चाहे। हाँ, तोहे हम कुल देबे, तू हमार कहा कैले करा, तोहे हम खाना पीना कपड़ा देखा, जौन तोहार इच्छा है, तो ई जान लग जना हमारे खेत हो बस। चल अच्छा खा ली तुमके। हाँ। जा एके तसलवा लिहे जा, हमें दूसर लेता आवा। कहाँ बा? अरे उ अंदरवा धरे है इसे। अंदरवा ही रखे है उ दालम। अच्छा हाँ, बरामदवा में नहीं मारे हो तलवा। नाही, खुला। चल अच्छा लेते आवा। एका लिहे जा। चली अब, दई दी नइका तसलवा। ई हवे का भौजी नइका तसलवा? हाँ, इहे तो मंगाए रहे तोसे, तू तो फुटहा ले चल दिया। ई पानी रखे हो का लियाई? पानी कहाँ रहा? पानी तो अड़ा दिए रहे हमका दे, तू ना पल की खा लिया। तो हो, हम कह दिया ना, ई तू जाला जना हमरे ही हो बस। अरे तो हमरे पैसा ले ली, तू बहुत चालाक है का? का तो समझ ला, तहरा ही अरे खाए भी जा, हम का तो नमो लिख देबे। तब केस कहत रहू, तहरे ही हवे, तहरे ही हवे। अरे, ते खाए पिए कौन छूट दे है? ये नमो कैसे लिख दे? नमो लिख दे, तब के तब कहा था उ। हम ई कहे कि जो मांगत है, मांगे ना तो जरूर। जब तोहे खाए के इच्छा हो, तब तू ले जा। ले जा थी, तोरे घर के जने के? हईन ओन। के रहा? एक बुढ़ान के हईन। का कही? तनिको है कि पकड़ ले पलकिए, चाव, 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 चाव करे लगे। अरे, कदम भौजी पूछे है इधर। वो हमें चाहे रहे खाए भी, तो हम ले जाबे। ओने बिगड़े जेवा कर, तू आके अपन ले लेवा कर, खाए पी लेवा कर। ऐसे मिलाबू जब झगड़वा होत है हमरे घर से। हाँ। तब तू अपने घरे सो जातू, हम तो नाई चाहे रहे, हम तो नाई चाहे रहे, तब ऐसे कहबू। तो झगड़वा हो, हमें तो उ बात हमें मालूम ना तोहरे घरे के। हम तोहे खा भी जाता है ना, आज तक ले जाओ करा, खावा पिया करा। उ तो हम खाबे करब हमार मन के, हमरे दुआरे का आगे हम रोज रखाई खाब ना। नाहीं, तू रखावा करा, खाबो करा करा। मांगा जिन करा करा, हमें पलकी चाहे का कुछ। तू अपन लेके जाओ करा, खाई लेवा करा। ए बिन हत्ती छोट छोट है, माए खुरपिए काट के दूसरे दे दी, हम मांगे खाते हैं, तू कल ले जाएगा, कल दे, कल, कल करत करत एक साल बीत गया। अरे तो साल भर के बाद तो दूसर सब्जी नाप रहा, ना दिए हो भाई। अब तो कहा कि ले जाओ करा, खाओ पिया करा। और अब देखा भौजी, अगर हमका पैसा ना देख रहा बा करे, चला हमका चार चाउमीन खियावे। अरे चार चाउमीन खा, चाहे समोसा खा, चाहे जलेबी खा, हम कुल खियाओ। जब हम हटी तब बोला ना। और एक दिन कह रहे थे ना खियाओ चार चाउमीन। अरे तो दुकानिए बंद रहा, कहाँ से खियाई? हमार कौन गलती रहा? तो दुकाने बंद रहा, कहाँ से खियाई? हाँ, चला हमें कुल खियाओ चार चाउमीन। अब दुकान कुल खुला रहा। चल हम खियाओ तो हम नहीं आओ थोड़ी है, जब हम काम करावत है तो हम खियाओ, खियाओ हम पछरम न। और हमका खाए, खाब हम जरूर। हाँ, तू खा भैया, चला, जवन तू खाबा तवन हम खियाओ, चला। हम जाई? हाँ, और का, चला, मोल चलत है ना। जात है हम। चला, हमार पालकी तो देखा तू तोड़ दी है इतना। चली, हमार काम हो गई ना, चाय, चाय के देवर रहन, इतना बातों बकवास करत रही, और ऊपर से कहीं हमें ई चीज ना दे तू, ई चीज ना दे तू, इतना अगर फुसलियाई ना, इतना कही ना, हमार कामो नहीं हो। अब खियाए देबे, दुकाने पे एकदम बैठाए के उनके चाट, चाउमीन, जलेबी कुछ खियाए देबे, एकदम मस्त होइ जाही, अपन बहकाए रहा, काम हमार होत रहे। ए बाबू, कहाँ जात हऊ? अब जा घरे, संझा हो गई, का अब घरे जाबू, पहले तो हम खियाबब। अब्बे खाबा का? और का, अब्बे हम खाब। बहुत चालाक है का? ओ दिन हम दौड़त रहे, कहाँ तनी गिर गए तो लगू तार लगाए तो हम और जोर से दौड़े, हम बस के उलट तार गए। लगाए तो कुकुर जाऊ, कुकुरे भी ना, हमरे भी ना तू तार लगाए रहे, ताकि गिर जाएन। जौन साड़वा तो छूटा है, तो ऐसे ही आवत में, सोचो ऐसे तू भागत ही नहीं, माथे के बाल लगाए दे। अच्छा, ताकि, भी तो लगा दे हो। ताकि खेतवा में नहीं हिले, कुछ नुकसान हो जाए। नुकसान हो जाए। तब अब बचा रहे, खाबा चला, पीबा। अब हमका चाट चाउमीन खिया, फुल्की सुनकी। खाई लिया, हम भागत थोड़े, हम खियाओ जब हम हाँ, हमका खियावे जल्दी, चला। तब का? हाँ।